साँड़ मैया की जय हो, जय हो साँड़ मैया की जय। सभी बहनों को मेरा प्यार भरा नमस्कार। सब बहनों से राम राम। हम आपका आज एक अवसान माई का कहानी सुनावे जात ही। हमार कहानी सब बहनिन सुने और सुन के कमेंट में बतावें कि आपका ई कहानी कैसे लगी और ज़्यादा से ज़्यादा शेयर करें और प्यार दुलार ऐसे बनाए रहें। बोला अवसानी माई की जय। एक गांव में एक साहूकार और साहूकार के मेहरारू रहत रहेन। उनके एक बिटिया रही। तो साहूकारनी जौन रही, वो बहुत पुजारिन रही अवसान माई के। अवसान माई के नियम से पूजा करत रही और कथा कहत रही, रोज कहानी कहत। तो उनके बिटिया जौन रही, वो अपन जिद करे लागे कि अम्मा, अम्मा, हमहू के बताए दे, हमहू रोज नियम से कहानी कहब, हमहू को कहानी अच्छी लागत है, हमहू कहब। तो कहीं कि बिटिया, तू का कहानी कहबो, तुका दूसरे घरे जाए के बाटे, तोहार का जनी नियम पूरा हुए कि ना हुए, और का जनी कैसे घरे परा, कैसे ना परा, हाँ, नियम चले कि ना चले। और एकर नियम जो शुरू करे कथा कहानी के, तो एकर पूरा नियम निभावे के चाही, और तोहार पता नहीं चले कि ना चले। तो कहीं नाही, हम निभाए लेबे, हमहू कहब कहानी, कथा रोज हम नियम से हमहू कहबे, सुनबे। अब भाई, माई बिटिया, साहूकारनी और साहूकारनी के बिटिया, दुनो जनी नियम से कहानी कहे लागी, सुने लागी नियम से। उनका नियम रहा, कबो कहानी के नागा नहीं होत रहा। तो कतो जाए दूर दुरिया में अवसान माई में, तो दुनो जनी कहानी वहू कहें और अपने घरे कहें, रोज नियम से कहें। ऐसे धीरे धीरे भाई, अब उनके शादी हुए के टाइम होइ गए, बियाह हुए के टाइम होइ गए, तो साहूकार कहे लागे कि अब नियम तो ये बनाए लेहे हैं कहानी कहे के, और जहाँ जइहें हुआँ अगर इनके नियम न चले तो का होए, नियम टूट जाए। तो कहीं कि कौनो बात नहीं, जब अपने बराबर के लड़िका न मिले, मध्यम में मिले, कौनो अपने से थोड़ा सा गरीबे रहे, लेकिन चले, लेकिन इनके नियमों निभाए देइहें जब, कौनो बात नहीं, वैसे घर देख के बियाह कइ दे। भाई, साहूकार निकरे बरदेखी करे, अरे, बड़े घर में न जाए, काहे कि बड़े घर में न नियम चल पावत इनके, बड़े घर के ज्यादा कुछ बड़े काम रहत है, तो अपने से थोड़ा सा मध्यम हेरे लागे कि अपने से थोड़ा मध्यम रहे, तो हमरी बिटिया के गुजारा हुई जाए, हमरी बिटिया के नियमो चल जाए। कथा कहानी जौन अवसान माई के कहत ही ठाने हैं, इनके नियम न टूटे, नियम पूरा हुई जाए इनके। तो भाई, ऐसे हेरत हेरत एक जने के घरे पहुँचे, कहे कि बरदेखी करे आवा ही अपनी बिटिया के, और हमार बिटिया अवसान माई का कहानी नियम से कहत है, हम यही बरे आवा ही आपके घरे कि हमरी बिटिया के नियम चल जाए जानो, हमरी बिटिया के नियम न टूटे आपके घरे, और कथा कहत है अवसान माई के। तो भाई, वो सब बहुत करें, कहें कि भाई देखा, हमरे घरे तो इतना बड़ मनई हम सब नहीं ना, और ना उतना हमार बड़ा परिवारे है। कौनो बात नहीं, अपन काम धंधा कइ लेइहें, ओकरे बाद अपन कथा कहानी जौन उनका कहे के होए तौन कहिहें। भाई, ईमानदारी होई गए, बरदेखी कई के आए, बियाह हुआ तय होई गए, बियाह होई गए, साहूकार के बिटिया के बियाह अपन होई गए, बिटिया विदा कई दें साहूकार। साहूकारनी भाई लागे कहे, भाई, हमरी बिटिया के नियम न टूटे, तो वो कहें कि जहाँ बियाह करें, कहे नाही, नियम न टूट पाए, न टूटे देबे हम सब। अपन कथा कहानी कहिहें जौन नियम इनके चलत बा। भाई, ऐसे का भा कि कुछ दिन तो ससुइयउ कथा सुनी इनसे, कुछ दिन बाद फिर भुलाई गई, ध्यान नहीं दिए। तो अब पतोहियउ का करें, काम करे जाए और कहानी अपन कहे जाए, बरबरात रहें, कहानी कहत रहें। तो पतोहियउ, ससुइयउ सोचें कि पतोहिया हमार काम करत है और बरबरात है, एका काम करे के परत है, एक बरे बरबरात है। रोज ऐसे ये कहानी कथा, भाई, उनका नियम न टूटे, ही बरे अपन वो कहानी कहे जात रहे अकेलेन में। जब तक वो सुनी, सुनी, नहीं सुनी तो अपन अकेलेन में कहत रही, काम कहे जाए, करे जाए और अपन कथा कहानी कहे जाए अवसान माई के। तो एक दिन इनके ससुर पूछे पतोहियउ के, बूढ़ा से पूछे कि बूढ़ा, बूढ़ा, कहीं का, कहीं पतोहिया आई है, पतोहिया सही ढंग से काम वाम करत है? तो कहीं कि हाँ, का करत है, जितना करत नहीं उतना बरबर, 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 बरबर लगाए रहत है। जब से काम शुरू करी है तब से बरबराई है। ससुरऊ कहें कि अबहिने से तो ओकरे मूड़े माथे छोड़ देहा, इतने बड़े घर के लड़की, इतने बड़े घर के बिटिया, तू सारा काम छोड़ देहा उनके मूड़े माथे, बरबराए ना बिटिया, ऊ बतावा। तो बूढ़ा भाई का कहीं, कहीं जब ई बात यह है बरबराए वाली, तो हम काम वाली है, तो हम बिहान से काम कइ लेबे, वो बरबराए ना भाई, हम बिहान से काम कइ लेबे। भाई का कहीं, दूसरे दिन ससुइयो खूब सबेरे सोए के उठी और सारा काम घरे के कई डारी। सारा काम कई डारी, जब पतोहियो सोए के उठी तो देखत हियाँ सारा काम घरे के भा बा। पूछत हियाँ, "अम्मा, ई काम के किहिस?" तो कहीं, "हम किहिन।" कहीं, "काहे किहू?" कहीं, "का करी ना करी, आ तू जब उठत हू तो बरबराए जात हू, बरबर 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 लगाए रहत हू, काम किहे जात हू, बरबराए रहत हू।" तो कहीं, "अम्मा, हम बरबराइत नाही।" कहीं, "फिर का करत हू?" कहीं, "कुछ दिन तो तू हमार कहानी के नियम बनाए रहू न, कहानी सुन लेत रहू। अब जब तू कहानिया हमार सुनबे नहीं करतू, हम आपन अपने मन में कहानी कहे जाइत है, बरबराए जाइत है, तो तू जानत हू कि बरबराइत है हम, हम उ कहानी कहित है अवसान माता के।" तो भाई बूढ़ा बहुत पछतानी, कहीं, "अरे दुलहिन, हमसे तो बहुत बड़ी गलती होइ गे, हम भुलाइ गे रहिन, तोहार कहानिया सुनतिन नहीं रहिन। तो अब अच्छा, अब गलती के क्षमा करा, अवसान माई से गलती के क्षमा मांगा, अब बिहान से तू हमका कहानी सुनायु दुलहिन, हम सुनब।" कहीं, "ठीक है अम्मा।" अब फिर दूसरे दिन का किहीं, सास पतोह दोनों जनी सबेरे उठी, घर का काम धाम खूब बढ़िया से साफ सफाई करी, काम धाम करी, ओकरे बाद अपन पतोहियो कहानी सुनावे सास का, और सास सुने, रोज के नियम बनाए ली। ऐसे धीरे धीरे भाई उनके घर में कौनो चीज के कमी नहीं, दिन दूना रात चौगुना भाई बढ़त चला गवा। वो भाई साहूकार साहूकारनी के नाम से प्रसिद्ध होइ गए, भाई साहूकार होइ गए। कहानी के कहत कहत और रोज अपन ससुइयो सुने, धीरे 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 उन्हों के भाई होइ गए सब चीज। अब भाई पड़ोसिन उनके देखी, कहत यहाँ, "ये तो इनके घरे जब से इनके पतोहिया आई है तब से तो बहुत बड़ मनई होइ गए, का बात यह है?" तो गई उनके नगर में एक जने राजा रहे, राजा से कहीं कि "राजा साहेब, राजा साहेब।" कहें, "का?" कहें, "अरे वो जौन उनके निमिया के पेड़वा के तरह उनका घरा है, वो घरा में एक ठी पतोह आई बा उनके, आ उनके घरे तो भैया जब से आई है तब से उनके अचलो अचल होइ गया है, बहुत लक्ष्मी पतोह है। वो पतोह तो तोहरे घरे हुए के रहा, इतनी अच्छी पतोह, इतनी लक्ष्मी पतोह तोहरे घरे हुए के रहा राजा। और जब से वो घर पतोहिया आई है उनके, तब से उनके घरे दिन दूना रात चौगुना बढ़ते चला जात है।" तो राजा कहें, "अच्छा, ई बात यह है?" कहें कि "हाँ राजा, ऐसे ऐसे बात यह है।" अब भाई पड़ोसी तो रहा भाई, वो नहीं देख पाए उनका सुख, भड़काए दें जाए कि राजा से। अब राजा भाई साहूकार का इनका बुलाए, बुलाए, कहें कि "साहूकार को बुलाए के लावा।" अब भाई साहूकार गए उनके राजा के महल में। राजा के महल में जब गए तो राजा कहत हैं कि "साहूकार।" कहें, "का?" कहें, "जौन तोहरे बेटवा के बहू है, जौन तोहार पतोहिया है, तोहरे घरे रहे लायक नहीं ना, हमरे घरे भेज दिया।" तो कहें, "काहे का राजा जी?" कहें, "ऐसे का, तू हमरे घरे भेज दिया।" भाई इतनी बात वो सुने उनके ससुर, सुन के लौट आए, लौट के आए कि मन दुखित कई के बैठे। तो बूढ़ा उनके पूछे लागे, कहीं, "का भा, का बात है? बहुत मन लटकाए बैठा बाटे, का बात है?" "का बतावें?" कहत हैं, "अरे का बताई, कुछ बतावे लायक नहीं ना। पतोहिया कहाँ बा? पतोहिया तो नहीं सुनती है।" कहीं, "नाही बताओ, का बात है?" तो पतोहिया उ जौन बा, पतोहियो चली आई इतने में। पूछे लगी, "काहे पिताजी, का बात है? तू काहे इतना गंभीरता से बैठा है चुपचाप?" तो भाई नहीं रहाइस भे उनके, तो बताए देन। कहें, "बताई दुलहिन?" कहीं, "हाँ बतावा, छिपावा ना कोनो बात।" कहीं, "एक जने जौन राजा हैं गाँव में, वो कहत हैं, तोहार जौन पतोहिया है, ओका हमरे घरे हुए के चाही, तोरे घरे नाही चाही उनका रहे के, हमरे घरे पठाई दिया उनका।" तो पतोहियो कहीं, "ठीक है, जा पिताजी राजा से कहि द्या कि 8 दिन बाद तोहरे घरे हम अउबे।" भाई कहें पतोहियो, "ई का कहत है दुलहिन?" कहीं, "नाही, हम ये कहत है, ये जाए के संदेशा राजा का कहि द्या कि 8 दिन बाद हम तोहरे घरे आउब।" तो भाई ससुरो उनके जौन साहूकार रहे, जाए के कहि दें राजा से कि "राजा, राजा, 8 दिन बाद हमार पतोह तोहरे घरे आए।" कहें, "ठीक बा भाई।" जैसे साहूकार इतना कहि के अपने घरे की तरफ आए, इतने में राजा के भाई पूरे शरीर में जलन होए लाग, जलन होए लाग, पूरा शरीर उनके कोढ़ियाई गए। कोढ़ियाई गए तो भाई अब कहत हैं, "ई का हमरे होई गए पूरे शरीर में, पूरा शरीर हमार जैसे आग बरे लाग, आ ई कैसे होई गए हमरे पूरे शरीर में?" अब भाई बड़े बड़े साधु महात्मा का, संत का, सबका बोलाएं, कहें, "ई का हमरे शरीर में होई गया?" जैसे साहूकार का बोलाएं, जैसे इतना कहिन, वैसे हमरे पूरे शरीर में आग जले लाग, हमरे कोढ़ होई गए। तो सब बड़े बड़े साधु महात्मा सब आए, सब कहें कि केहू के धर्म पत्नी के आ तू अपनावे चाहत बाटे, ओका अपने घरे रखे चाहत है, इतना बड़ा पाप तू करत बाटे, तो ई पाप आटे तोहरे होई गए बा शरीरिया में। और ये कई जब ओका जोने मेहरारू का तू कहे है कि अपने घर में हम रखब, वह मेहरारू के अपन धर्म बहिन बनावा धर्म के, और धर्म के बहिन बनाए के जौने पानी से नहाए, वही पानी से तू नहावे, तब तोहार कोढ़ सही होए। तो भाई राजा बहुत उ भए, कहें कि अच्छा ठीक है। अब भाई राजा तो रहबे भएन है, पूरा थाल सोने चाँदी से भर लेहें, भर के लइके आए साहूकार के घरे। कहें, "साहूकार, साहूकार।" कहें, "का?" कहें, "अरे भाई, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, हम बहुत बड़ा अपमान कइ दिन आपके पतोहू का, हमरे मुँह से इतनी बड़ी बात निकर गई, और वही के हमका देखा सजा मिले। तोहर जैसे तू आया तैसे हमारे पूरे शरीर में आग लग गए, हमरे शरीर में देखा का होइ गया, पूरे शरीर हमार सफेद होइ गए।" कहें, "फिर?" कहें, "हमका ऐसे ऐसे बड़े बड़े साधु महात्मा बताए हैं कि जेका तू कहे ओका अपन धर्म बहिन बनावा धर्म के, और धर्म के बहिन बनाए के जौने पानी से तोहार धर्म के बहिन नहाए, वही पानी से तू अब नहाब्या तो तोहार कोढ़ सही हुई जाए।" तो साहूकार कहें, "हमार पतोह केहू के अधर्मी के मुँह नहीं देखत, तुहें अगर ओकरे नहाए वाले पानी से तुका नहाए के बा, तो तू ऊपर से वो नहाइयो, तू नाली के लगे खड़ा होइ जाया, आ तू वही पानी से अपन नहाए लेहा, लेकिन वो केहू के, हमार पतोह पापी के, अधर्मी के मुँह नहीं देखत।" कहें, "कोनो बात नहीं भाई।" उ थाल, सोने से भरा थाल, कहें, "एका हमरे धर्म बहिन का दइ द्या, उनका, हमार धर्म का बहिन यही हुए।" कहें कि चला ठीक है भाई। उनके कोनो चीज के कमी रहबे नहीं भे, काहे कि बहुत धर्मात्मा रही, नित्य नेम से अवसान माई के कहानी कहत रही। उनके घरे तो दिन दूना रात चौगुना बढ़त चला करा, कोनो चीज के कमी नहीं रही, बहुत धर्मात्मा रही उनके पतोह। फिर वही पानी से जो नहाए, तो राजा नीचे खड़ा रहा है, वही पानी से उनहू नहाए, तब धीरे धीरे उनका कोढ़ सही होइ गया। फिर राजा जौन बा भाई, उनका गलती के क्षमा माँगे, कहें, "हम बहुत बहुत गलती कइ दीन, हम अनजाने में, हमका ऐसे ऐसे आए के एक जनी कहीं कि पतोह बहुत धर्मात्मा है, बहुत उनके दिन दूना रात चौगुना बढ़त चला जात बा जब से आई है, तो हमरे लालच आइगा कि तो हमरे घरे हुए के चाही, राजा महाराजा के घरे ऐसे औरत, लेकिन हम बहुत बड़ा पाप किहिन, बहुत बड़ा हमरे साथे धोखा किही हुए, कौनो बात नहीं, हम गलती के क्षमा माँगत है।" तो भाई वो गलती के क्षमा माँगे, माँग के राजा कोढ़ सही हो गए, राजा चला गए। हे अवसान माई, जैसे उनके धर्म बचायु, वह औरत के नित्य नियम से अवसान माई के कहानी कहत रहे, उनके धर्म बचायु। वैसे माता रानी, जे जे तोहार कहानी सुने, सुन के सुनावे, सबके ऊपर ऐसे दया करा, सबका धर्म बचावा, सबका गोद सूनी भरा, सबका आशीर्वाद दिया माता रानी, सबका ऐसे सही करा, सबका आशीर्वाद दिया। बोला अवसान मैया की जय। जे जे कहानी का सुने सुनावे, सबका आशीर्वाद दिया माता रानी। बोला अवसान माता की जय।